सेजल बिटिया, जाऊ है स्कूल में मन ध्यान लगाए के पढ़ू, ठीक है? और जवन लड़के घूमा करत उनके साथे घूमा ना करा, केहू बोलावा करे जावा ना करा, कह दिया करा कि हम पढ़बै कि लंच जब हुआ करे लंच कइ लिया करा, फिर पढ़े में लाग जावा करा, ठीक है? हाँ मम्मी, हम घूमे नहीं जाए, सब केहू घूमत ही, हमार सब सहेली घूमत ही, लंच होत तो सब केहू खेलत ही, हम खेलित नहीं, हम खाना खाए के फिर आपन सब काम करे लागी थे, पढ़े लागी थे। हाँ, तो हमार बिटिया रानी बिटिया त हवे आए, कहाँ घूमे जाए? जा भैया के बुलाए लिया, तो फिर जा वहीं खाए वाए के गए हैं, देखा बैग वैग ले लिए, जाए पढ़े नहीं वे बेर होए। हम कही थे का पढ़े लिखे पठवे कवन जरूरत है सेजल का, हैं? पढ़ लिख के करिहे का, आखिर रहा कहा घरइन में और बनवाइन खवावे, बर्तन चौका नहीं सिखौती, नान्हन से सिखावे, पढ़े पठवत ही। अरे जवन बेटवा रहत ही, बेटवा पढ़े जात ही, हुआँ बिटिये पढ़े जात ही। काहे अम्मा, आजकल सब पढ़त ही बिटिये, सब काहे नहीं करती? नौकरी तो करिहें, पढ़ लिख लीहें तब तो नौकरी करिहें। हमार सेजल नौकरी करिहें। बड़ा तोहार सेजल नौकरी करिहें, एक ठी है वही करे जवन करे नौकरी ओकरी। पढ़ाई लिखाई करा बंद, हम बताए दी रही, एक बार नहीं हजार बार बताए दे यही। सेजल के स्कूल स्कूल पठवे कौनो जरूरत नहीं है। आपन अबे सिखाई गिलास उलास धोए, कटोरी उटोरी धोवा करे, आपन यही तीना फुटकर बर्तन मांजे, और फिर बड़वार हुआ ताई आपन चूल्हा पर के जरा बरा बर्तन मांजे लगी हैं। और यही तीना स्कूल पठवत रहबू, और घरे टहल जेंगर चोराए, घरे टहल कुछ होते ना रहे। बिटियन के चाहे घरे टहल आवे, चाहे बाहर भी टहल कर पावे, चाहे नहीं। और कवन जरूरत है स्कूल स्कूल जाए के, का करिहे पढ़ लिख के? अरे अम्मा, अबे सेजल छोटिन के तो वहाँ अबे कवन बर्तन वर्तन मांजे आए। अबे हम और छोटका खुदे यही सब टहल संभारे, यही सेजल कवन टहल अबे करे लायक हैं। अरे वही तो कहित है, वही तो कहित है, और का कहित है? जो नान के यहाँ अबे से सीखी है तबे तो कइ ली है, नहीं बड़वार होइहैं, कुछ उते जात न रहे, कुछ सीखे न रही है तो का करी है, हैं? का करी है बतावा हमें? सेजल, बैग वैग धरा, चला, देखा चाह वाह के पियो, जौन बर्तन है मांज डावा जल्दी से। अम्मा, अम्मा, हम भैया के साथे स्कूल जाबे, हम पढ़बे, हम पढ़बे, हम पढ़ के मास्टराइन बनबे, हाँ, हम पढ़ के मास्टराइन बनबे। का पढ़बू, हैं? का करबू पढ़ लिख के? बतावा हमें। बड़ी मास्टराइन बनबू, मास्टराइन नहीं सब बन जाबू तू। जौन बने कोई भैया बनी, तू कुछ न बनबू। तू चुप्पे घरे टहल करा करा, बस हम बताई दीत है। मम्मी, देख लिया अम्मा, अम्मा, हम स्कूल नहीं जाए दियत हैं। हम स्कूल जाबे, हम स्कूल जाबे, हम पढ़बे, हम भैया के साथे स्कूल जाबे, वहाँ ABCD, क ख ग घ, 1 2 3, सब कुछ पढ़ावा जात है। रोवा ना सेजल, सेजल चुप हुआ, चुप हुआ, सेजल चुप हुआ, रोवा ना, रोवा ना। अम्मा स्कूल कसक न जाए दी हैं, जाबू तो ये स्कूल। अम्मा अबे जब भे नान के यहाँ सेजल के चली जाए दिए स्कूलवा, फिर आपन बड़वार हो जइहें तो ना जइहें। अरे जो पढ़ावे लिखावे के रहा तो बिटिया का करे लाई हो, बेटवा लउतू तो वहू जाते स्कूल। छोटकी के बेटवा भा है, बेटवा जाए स्कूल। जवन है कि बिटियन के हमरे यहाँ पढ़ावा लिखावा नहीं जाते हैं, पहले बताए दीत है। अरे अम्मा का बेटवा का बिटिया, जेका पढ़ावे लिखावे वही नौकरी करे, वही सब कुछ गुण सहूर सीखे। का हुआ बिटिया कम है का? पढ़ावा लिखावा तो एक बार सोचा था, जब तू पढ़वाई न जाए दियबू तो पढ़े लिखे न तो बने का? यही मौका है जिज्जी कान भरे के। अब वही इनका कही थी कि भले कि हमार बेटवा है जिज्जी, मुला की समझा ओका तोहारिन बेटवा है, हमसे ज्यादा तुहिन का अपन अम्मा माना थी। यही तीना इनके भाई हम कान भरी थी। और फिर ये ओका खूब पढ़ाइहैं लिखाइहैं, हमार सब पैसा वैसा जाए बचे। चला सेजल, चला हम छोड़ आइत है स्कूल। हम जो एक बार कह दीन स्कूल नहीं जाए का, कसक छोड़ आउबू स्कूल है, कसक छोड़ आउबू स्कूल नहीं जाए का सेजल। चला फुटकर बर्तन परा है, चुप्पे मांज डावा जल्दी से। अरे अम्मा, अबे जब भर सेजल छोट है तब भर चली जाए दिया स्कूल। आपन बड़वार हो जइहें तो कहाँ जाए का है, हम खुदे जानी थी कि नहीं जाए का है। आपन बेटवे जात ही स्कूल, बिटिये कहाँ जात ही। अबे सेजल छोट है, पढ़ाई दिया। अरे छोटका, ई तो कौनी तिना अम्मा से कहत यहाँ है, अबे का छोट यहाँ है, का हुआ बड़वार हो जइहें त ना पढ़िहें का, आखिर पढ़े में मन ध्यान लागे तो पढ़ावा जाए, तो फिर शायद यह भगवान चाहिए कबो कौनो नौकरी नौकरी मिल जाए तो फिर। अरे जिज्जी का बताई तुसे, यही दिन अबे कहाई दिया अम्मा से, और आपन देखत यहाँ बे अत्ते जोर गुस्सा नहीं है, और फिर बदिया मा पढ़े लगी है, पढ़ावत जाबे करी। चली देखी हमारे नाती स्कूल स्कूल जाता है कि नहीं जाता है अभी। लहसुन खोदे लाए होई जात है। अब कह दी, घर में बताए दी, खोदे लायक होई जात है, आपन खोद खाद के धरे ले चले घरे में। बहुत सेवा पानी अब की करिन, लहसुन तो बढ़िया पोटी बंधी है। चला खा चल के घरे, इतनी जून होइगी, घाम इतने करिए होइगा, खाए पिए के सुध नहीं रहते, चले खाए चले। अरे हाँ, हाँ, चलित है। अच्छा, का भई, काहे ताई इतना परेशान दिखात है, आय? का भई, केहू कुछ कहिस का? अरे केहू का कुछ कहिस? जबै हुवत ही अम्मा तबै कहे लागत ही। सेजल भला बतावा ले बे, इतनी नान के हमें कवन टहल करे लायक यहाँ? स्कूली पठवत रही, स्कूली पठवत के जूनी शुरू कइ दिहीं कि कहत यहाँ अबे सेजल का अब स्कूल ना पठवा करा, इतनी बड़ी होइ गई यहाँ, घरे किन से टहल करवावा करा, बासन मंजवावा करा, खाना बनवावा करा। और भला बतावा ले बे, सेजल कुछ करे लायक यहाँ है? सेजल कुछ करे लायक? आखिर पढ़उबा लिखउबा ना सेजल का? अब तो सब पढ़त यहाँ बिटिये, पढ़ पढ़ के नौकरी करत यहाँ, और सेजल पढ़िए लिखिए न का? वही कहत ही कि वही नाती जवन है वही पढ़े, और अब सेजल के कहत ही नहीं पढ़ावे का। यही दिन जब हुवत तबे कहत ही, हमें बहुत दुख हुवत ही। और सेजल हमार यहाँ तो भाई, सेजल यहाँ चाहे बिटिया हुआ चाहे बेटवा, हमें बेट प्यारी नहीं है, और हम तो पढ़उबे लिखाउब करबे। कहत ही बिटिया हमरे किहाँ नहीं पढ़ती, बेटवे खाली पढ़त ही, बेटवे पढ़िए बस। अरे तू काहे के ताई परेशान या? सेजल पढ़िए तो हइये, हम सब पढ़उबे न का है, हम सब न पढ़उबे? अम्मा जवन कहत ही कहाई दिया, बरबराए दिया उनका, उनके सुनबे न करा। अम्मा पहिले के जमाना में नहीं बिटिये पढ़त रही, वही के ताई यहाँ कहत ही कि अबे न पढ़िए, अब उन्हें का पता कि सब बिटिये आजकल पढ़त लिखत ही हैं। तू उनका बरबराए दिया करा, उनके बात पे ध्यान न दिया करा। तो स्कूल गई सेजल कि नहीं गई? नहीं, सेजल के स्कूल छोड़ के आई तो है, फिर हम कहीं जाई देखी खेतवा में है, बोला ली, चली दई दी खाए पी लिए अपन। छोड़े तो आई, मुला की अम्मा बहुत बरबरात रही ही। यही कहा कि सोनू वहाँ, सोनू पढ़िए, सेजल वेजल ना पढ़िए, सेजल घर के टहल करें। चला अच्छा, हमें खाए के निसार दिया और हम खाए ली। सेजल पढ़िए लिखे हैं ये, तू परेशान ना हुआ करा, जवन टहल है टहल करा। देखा लहसुन वासुन की कोटी मार बंध गए हैं, खोदे लायक होई गए है, खोद लिया, छुट्टी मिले। जा अच्छा, वही रसोईवा में ढाँप के धरे यही एक टठिया से परस के खाए ले लइके, फिर हम आई यही कुछ खेतवा में करबे करी। चला अच्छा, हम चली है, ठीक है। जिज्जी कुछ करत यहाँ, यही मौका है, इनसे हम कह दी कि हमरे बेटवा का आपन बेटवा माना करें, ना सोचा करें कि हमरे बेटवा नहीं है। जिज्जी, लहसुनवा खोदे लायक होइगा का? खुरपो न लइके आवा, तुहू नहीं लइके आउ जा न खुरपवा, नहीं वहीं खोद लीन जाते कुछ, और फिर कुछ आवा जाते बिहान खोद लीन जाते। हाँ छोटका, खोदे लायक तो होइन गा है, कहाँ खुरपा लइके आइन हैं, हम खेते थोड़ा आव रहिन हैं, मुला चलिन आइन हैं, गए रहिन सेजल के स्कूलवा छोड़े, तो फिर हम कहीं जाई बोला लई, सेजल के पप्पा यहीं रहे हैं, ओका खोदत रहे हैं, लहसुन वहसुन जानो हमें लागत है कुछ करत रहे, देखत रहे हैं, तो फिर हम कहीं चला खा चल के, तो कहीं चला, फिर हम परसे रहिन, हम कहीं जा अच्छा खा लिए, तनी बेर हम घूम ली, खोदे लायक तो होइन गा है, और खोदे खबे है, चला खोद लीन जाए, चाहे आज चाहे बिहान आवा जाए, खोद लीन जाए। देखत हूँ, देखा छोटका अम्मा का, कौन इतना जबे हुवत हमें सुनावे लागत, सेजल स्कूल न जइहे, सेजल बिटिया ही, बिटिया पढ़ती नहीं, बेटवा होते तो भले रहते, इतना जबे हुवत तबे कहे लागत ही। हमें बहुत दुख हुआ छोटका, हम का करी आखिर? जिज्जी, दुख तो हमहू के बहुत हुवत है, अम्मा यही दिना कहत तो, आखिर अब उनके इतनी समझ नहीं, बिटिया बेटवा में कोनो फर्क नहीं है तिनको है। तब वो भी जब हुआ तब यही दिना अम्मा कहे लागत ही सेजल का, तो हमहू के दुख हुआ बहुत। मुला तो तिनको भी दुख न करा करा, आज यही दिना हमसे उनसे सोनू के पापा से बतावे लागिन कि यही दिना अम्मा कहत रही आज जिज्जी का कि सेजल का स्कूल न पठवा करा, बिटिया ही, बेटवा होते पठऊ तो, यही दिना बतावत रही तो मार गुस्सा आ गए, कहें कि भौजी का कह दियो कि सेजल का आपन बिटिया तो उनके हवा यही, मुला कि सोनुओ नहीं बेटवा ही। हमारे लड़का चाहे हम सोनू के पहले आपन लड़का मानी चाहे ना मानी, मुला सेजल हमें ताई हमारे बिटिया बहुत प्यारी सबसे पहले है। वही दिना सोनू का उन्हीं दे दिया। और जिज्जी का कह दिया कि सोनू का अपने बेटवा माना करे, हाँ, और सोनू को वहीं पढ़ावे लिखावे। और खर्चा भले की कहत रहे हम दिए, मुला सोनू का वहीं तैयार वैयार करा करें, दे दिया सोनू का। तो जिज्जी अगर तुका कौनो एतराज ना हुए तो हमने सोनू को ले लिया। अरे मुला की छोटका अम्मा का कहिहैं, और तू का करबू, हम ले लेबे सोनू के तो? आए बतावा हमें, तू का करबू आखिर? तोहरा तो सोनू अकेले ना है, जैसा कि हमरे सेजल अकेले हैं, वैसे तोहरे सोनू अकेले हैं, और हम सोनू के ले लेबे, तू का करबू? अरे जिज्जी, कौनो बात नहीं, का हुआ, अखिया के सामने दोनों मिला के रही हैं कि नहीं जिज्जी? एक्के घर में तो रही हैं, जैसा तबे रहत वैसे तबे रही हैं। मुला कि जब तू सोनू का अपन पढ़ौबू लिखौबू पठौबू, तो अम्मा कहिहैं कि बड़के मानत ही अपन बेटवा छोटका से ज्यादा, तो फिर सेजलो कुछ न कहिहैं, सेजलो के स्कूल जाए दिहैं उनके साथे। यही टाइम हम ई तरीका अपनाइत है कि जौने अम्मा कुछ न कहें सेजलो का। तू जिज्जी परेशान ना हुआ, यही दिना तू सोनू का अपन बेटवा माना करा और सोनू का तैयार करा करा, पढ़ावा लिखावा, यही दिना करा, तो फिर अपन जिज्जी वे अम्मा कुछ न कहिहैं सेजल का और स्कूल जाए दिहैं नीके दिना। बात तो तू सही कहत यहा, होइ सकत है, हाँ, जब सोनू का हम तैयार कइके पढ़ावे लिखावे पठई, तो अम्मा के मन मा आवे कि हाँ, अपन सोनू जात ही, तो अपन बहिनू भाई जा करें। अबे शायद ये तोहार बेटवा अही, यही ताई सोचत ही कि उनके बेटवा अलग अलग जात ही, और जो एक्के साथे जइहें, शायद ये सोचबे करे कि बहिनी भाई जाए। ठीक है, जवन तू कहत है, यहू सही बात है। चला ठीक है, बिहान से हम यही तिना करबे। ठीक, हाँ जिज्जी, देखू यही तिना अम्मा करे लगिहैं, अम्मा फिर कुछ न कहिहैं, दोनों मिला के पढ़े पठइहैं। अच्छा चली फिर देखी, जवन है कि गए सेजल के पप्पा खाए वाए कि नहीं खाए, जाई अम्मा को निसार दी। और चलबू तुहू घरा? चला जिज्जी, तू हम आई कहा वही थोड़ी देर मा। आज जिज्जी के हम पट्टी पढ़ाए दी ना, अब ये यही तिना करिहैं, हमें छुट्टी मिल गई। अब हमें सोनू के लिंचो उंच न तैयार करे के पड़े, न तैयारे करे के पड़े स्कूल के ताई। अब ये ओके बहुत ध्यान धरिहैं, स्कूलो पठइहैं, लिंचो भर के दीहैं, जवन है कि पढ़ाई लिखाई खर्चो दीहैं, सब कपड़ा लत्ता खरीदिहैं, ड्रेस उरिस सब खरीदिहैं यही। और जवन है कि एक दिन यही दिना कह दिया कि जिज्जी अब तुहिन पाले पोसे है, शादी ब्याह करा, फिर कुछ दिन के बाद कह दिया कि जिज्जी अब आपन सब जमीन जायदाद जवन यह प्रॉपर्टी वॉपर्टी सब कह दिया नहीं कि ना यही तो है तोहरे सोनू और तोहारी बेटवा तो वहीं कह दिया। आखिर यही तिना इनका बहकाए दिया भाई और कह दीहैं, फिर सब सोनू के होई जाए तो हमार आपन बेटवा फिर हम लाई लिया भाई। फिर इनके जिज्जी के पता चले, बहुत चली यहाँ जवन, बहुत बतावत यहाँ कह दीन तो मान गई तुरंतै। लावा चली घरा, हमहू मारे घाम होई गए, का करबे करबे घमवा में हमहिन, जिज्जी चली गई, हमहिन का करी हियाँ। मम्मी, हम स्कूल जाइत है आजो फिर, आज अम्मा बिगड़िहैं ना? अरे नाही बिटिया नाही, आज ना बिगड़िहैं, आज जानत है, आज भइयो जइहैं। बड़कई जिज्जी, लिया पकड़ा अपने बेटवा का, अब हमसे ना संभाल जाए भाई, अब तुहिन संभारा, हम तो तुहका कह दीन ही कि अब हमार सोनू तोहारिन बेटवा ही, अब तुहिन संभारा, अब इनका बनवा खवावा, स्कूल पठवा, स्कूल के खर्चा उठावा, इनके शादी ब्याह करा, लिया अब संभारा तुहिन। हमें लागत छोटका जानू हमें सही सही आपन बेटौना दियत हैं। चला हमरे बिटिया रही, हमें सास जबै देखें तबै कहाँ बिटिये है, बेटवा नहीं है। हमहू के भगवान बेटवा यही तिना देहे, कौनो तिना देहे, छोटका दियत यहाँ समझा। चला अच्छा रहे यही घरा में उनहू के बेटवा रहे, मुला कि अब कहत यहाँ तो भाई हम जो करबे तो फिर कहा तो जाबे करे कि हमारो बेटवा आए, है ना भाई? तो फिर चला अब तो खर्चा पानी हमका उठवाइन तो पड़े ही की। का भाई जिज्जी सोच में पड़ गऊ, लेबू ना? ना सोनू के रखबू अपने लगे, हैं? ना रखबू? आखिर जौन भाई खर्चा पानी तो उठवाइन के परे, भाई पहिनावे ओढ़ावे के परे, तुका दिक्कत तो पउबे करे। इनके ताई तुका सुबेरे उठे के परे, स्कूल के ताई खाना बनावे के परे। अरे नाही नाही छोटका, कहे के ताई नहीं ना कहती है, जैसा हमार सलोनी वसके हमार सोनू, आवे हमार सोनू, हम सोनू के सलोनी ज्यादा मयाबे, कम नहीं, जौन है कि चला खाए के बनाई दे, खाए लिए हमार सोनू, और चले तैयार कर दी स्कूल ही जाए की। मम्मी, फिर हमार सोनू भैया ही, हैं? अब से अपने लगे पहुड़िहैं? अउ का, अउ का, अपने लगे रहबे करिहैं, है ना छोटका? तो अब सोनू इन्हीं लगे रहिहैं ना हो, सलोनी लगे। अउ का जिज्जी, सलोनी लगे तो रहबे करिहैं, सलोनी के साथे खइहैं, सलोनी के साथे पढ़े जइहैं, सलोनी के साथे रहिहैं। अब सलोनी के भाई अहीं भाई, तो फिर रहिहैं ना। चला फिर आवा, अच्छा लेट ना करा, रोटी पोई खा और टिफिन भर दी, लेहे जा दो मिला। हाँ अम्मी, टिफिन भर दिया, लेहे जाबे हुआँ स्कूले में, भूख लागत, खाबे होही। हाँ हाँ बेटवा, टिफिन तो भरिन देब, भरिन देब, लइ तो जाबे करबा। लावा जल्दी से पोई खा लिया, लइ जा। हाँ तो बहिनी जीजी रे देखत गयो भाई, हमें सलोनी में रही, जब देखा हमरे सास कहाँ तो हे सलोनी में यहाँ इनका पढ़ाई ना जा दिया, लिखे न जा दिया, घर के टहल करे। छोटका ही रोज सुनत रही, हमें लागत उनसे हमार दुख दिया कि नहीं गवा। और बेटवा का अपने सोनू कहत यहाँ जिज्जी तुहिन पाला पोसा, तो चला भाई हमारो बहुत खुशी है, बेटवा मिलत है पाला पोसा भाई, एक दिन पढ़ाई लिखाई कुछ बनाऊ जरूर। और जवन है कि भाई हमार सोनुओ देखा का बनत ही पढ़ लिख के। अब एक भाई सोनुओ के हमहिन का अम्मा कहत हैं, अब देखा बड़े हुए पे बदल न जाए तो, छोटको हमरे बदल न जाए तो यही देर नीक लागत है। अगर हमरे छोटका बदलिहैं ना। हाँ तो भाई बहिनी जीजी हरे, ई वाला भाग देखो, एके आगे वाला भाग देखत जरूर जायो कि आगे चल के हमार सोनू का बनत ही, हम शादी ब्याह कैसे करी थे सोनू के। बहिनी जीजी हरु भाई, वीडियो नीक लागो है तो वीडियो का लाइक कर दो, चैनल का सब्सक्राइब कर दो, जौने दूसरा भाग सब जनी के लगे जल्दी से जल्दी पहुँच जाए। तब तक के लिए सबसे राम राम, प्रणाम।